लेव बनवारी जी, चाहवा पी लियो। अरे दादा, चाहवा देख के तो चाहे क मन लाग जात है। बा रे पुरबहा, एतना गजब चाय तोहरे हाथे के लागत है कि है मना कहत है रोज आए के पी हम। मोटकी क हाथे के चाहवा तो हमरे एकदम जहर लागत है, जहर। अरे वाह पुरबहा वाह, एतना बढ़िया चाय है कि मजा आइ गे कसम से। यह तो तोहरे हाथे में कमाल है कि चाय तोहार पी लियो। अरे तब होटल वोटल जाए के मना ही नाहीं कहाला, यह मना कहाला कि हम रोज सबेरे दतुइन ब्रश कई के आई और तोहरे ही हाथे के चाय पी। एतना गजब के चाय तू बनाए के पियावे लियो कि सारा टेंशन थकावट कुल दूर होइ जाला। रहाई दो बनवारी जी, रहाई दियो, ज्यादा झूठे तारीफ ना करा करो। हाँ, नाहीं तो बलाई ला जब तब अइबे नाहीं करते हो। कल्हियाँ बनाए रहन गोभौरा, हम कहेन अइहैं खाए लिहैं, तब तू अइबे नाहीं करेउ। हाँ, जब बलाई ला तब नाहीं अउते हो, कान कहाँ बाझा रहत हो। झिनकू के बप्पा, ये झिनकू के बप्पा। अब भवानी परे जाए है मर्दे के। हाँ, अबहीं तक कहत रही भूख लाग है, भूख लाग है, लाओ चाय पानी दियो पिए। पता नाहीं तनके घरी जैसे बनाए के हम तैयार होइके लइके आवे सोचिला, तैसे इनका कान कहाँ गोड़ फुर्र से भाग जाने। समझ में नाहीं आवत है, कान कहाँ चला जात है। हाँ, नाहीं तो। का होइ गे हमार बड़की जिज्जी, केकरे ऊपर सबेरे सबेरे भड़कत हो दादा? आ जाओ बहिनी, तोहरे उहे जौन बड़े जने बाटे, कचाई गएन है हम। हाँ, नाहीं तो। कहिन लाओ चाय पी, और जब चाय लइके आएन तो देखी थे हइये नाहीं है दुआरे, कान कहाँ तनके घरी निकल लियत है। कहूँ देखी है ललका जात वन्ना ए। बड़की जिज्जी, हम तो ऐसे पिछोरवा होइके आए हैं, जौन है जंगलवा बा दादा, आज यह गाँव में तो सफाई कर्मियों नाहीं आवत बाटे कि आवे साफ सूफ कइ दिया। एतना घास ही, एतना घास ही बा बड़की जिज्जी कि आवे के हिम्मत नाहीं होत, लेकिन का करी, काम पर ये तब आवे के पड़ा तोहरे यहाँ। हाँ भतरा काटो, काम न पड़े तो देखाए नाहीं परबू तू। देखत हो भैया लोग, इनके कुछ घटले होई भतरा काटो के तबे आई हैं, नाहीं वैसे तो ये देखाए नाहीं परती। का रे बड़की जिज्जी, कौनो सोच में पड़ गई का? नाहीं बहिनी, बताओ, कौनो काम से आए हो, कहत रहे कौनो काम से आए हैं, बताओ कौनो काम, कौन काम है? हे बड़की जिज्जी, आज हमरे थोड़े चाउर घट गए बा, थोड़े खोए तो दई देतिउ, बनाई ले, बिहान जब जाब लेके आए बजरिया से तो तुहें लाइके दई दिया बाई। आ जाओ मोरी मैया, हाय रे मोरे दादा। अरे ललका, तू थोरेक देर कई दिहु। अबहीं दखिनाहा आए रही, कहीं थोरेक हम्मा दई दे चाउर और थोरा ही के रहबे करा। बहिनी रामो राम बताइत है, अबहीं दखिनाहा के दई दिहन है। और अब तो चाउर बचबे नाहीं करा है, उहे झिनकू के बप्पा के गोरत रहन, हम कहन कि आई जाए, चाहवा हुआ पी लिए और झोरा वोरा दिहे रहन। और हम कहन जाए बजरिया से कुछ सामान ले आवे, बहुत सामान घटा बाय। जब पन्द्रहिया सामान लइके आए हिन, तब से बहिनी उहे खाए पी जात बाय, अब कौनो सामान बाय नाई घरे। हम तो का करी, परेशान होइ जाइत बाटी। एक जने हमरे पूत बाटे जौन गा है बम्बई कमाए, एक्को रुपया न भेजे के न कुछ करे के, अपने मेहरी खाली रुपया भेजत है। बहिनी बहुत परेशानी झेले के परत है, और यह जौन बाटे परेशानी समझते नाई, जानी। और यतना कमाई धमाई मने हम कुल जौन धरे रहन अपन खेती बारी के कुल जौन बेच वोच के उहे कुल चलावत रहनी। इन्हें कहिला जाओ परदेस चला जाओ कमाए, चला जाओ कमाए, लेकिन ये कहूँ गउँवा छोड़ के डुअले के नाव नाई लेते हैं बहिनी। ठीक बा बड़की जिज्जी, जब नाई बाय तब काव कही, चली बड़की तिउराइन के यहाँ देखी, अगर हुए तो वनहीं से मांग लियाई। मांग लियो बहिनी, बाय नाई, नाई तो तुरंते देइत हो। भतरा काटो नहीं के आए रही चाउर मांगे, अबहीं चीनी लइके गई, और मरचा लइके गई, और प्याज लइ गई, टमाटर लइ गई, और लौकी तीन ठो रहा, वका दिहन है। वका कुल दियावे के नावे नाई लेती। जब घटी तब बड़की जिज्जी, बड़की जिज्जी। मालूम होत है बड़की जिज्जी के यहाँ फैक्ट्री खुला बा। भतार काटो नहीं के। जाओ मांगो तिउराइन के यहाँ पे। भगइहैं तब पता चली। कौनो चीज भैया मंगावे के ना कहा यका। भतार रुपया भेज भेज कमाए कमाए दियत बा। आ ये जुल्फाहा जवन ही दुई बार लटकाए पूरे गाँव भर में घूम घूम के, घूम घूम के मांग मांग खात बाटी। अब कौनो चीज ना खरीदे के ना कहो, तब रुपया नाई बची भैया। जेकरे खर्चा बाय, अब हमरेन के खर्चा बाय, तब कैसे हमरेन के पार परी? इनके भतरा काटो के तो कौनो खर्चा वही नाई बाय। लाली लिपस्टिक लाए लाए गाँव के लवंडे को दियत बाटे, अब ओकरे बाद में जवन चीज नाई रहत है, तवन चीज यार वहां से मांग जांच के कुल चलाई लेती। ई कुल हमरेन के सपरी बहिनी। बताओ तोहरे ही लोग। बड़की अम्मा, कुछ बनाए हो तो दे दियो खाए के, भूख लाग बा बहुत तेज। काहे, का घरा नाई मिला रे? दखिनाहा का करत बाटी? जाओ, हमन से नाई मांग के खावे, हाँ। जैसे जाइला मांगे, तैसे बेलना उठाई लेनी। कहानी अब ये मुँह मुहरी दिया बा तोहरे, हम कहन हम बेलना नाई खाए, रोटी खावे। तो कहीं जाओ, अब रोटी वोटी नाई बनावे, भात खाए को खाई ले, तो हम कहन भात नाई खावे, हम रोटी खावे। तो कहीं जाओ, नाई रोटी वोटी बनी आज। तब हम भाग आए, कहती जाओ, जाओ, जानी थे हम कहाँ जाबो। हम कहन हाँ, जानो तो जान जाओ, तू जाओ, हम जाई थे बड़की अम्मा से मांग के खाई लेबे। यस दखिनहिया होई गई दादा, दुइ ठो रोटी नाई बेल के बनाए पावत, लड़िका भुखान बा। तोकरे बड़के बापा देखे कहूँ रे कलुआ? ओन्हे तो पुरुब टोलवा देखेन बड़की अम्मा, जात रहिन वै। हाँ, तो आज तो वही मिल गई दहिजरुक पूत ना, तो ओन्हे हम काटी डारब, बारी डारब, ओन्हे मुर्दार गनासा लइके बारब, दहिजरुक पूत के। जब देखो तब वही पुरुब टोला, वही पुरुब टोला, जान परत हमके चुरकी गाड़ा बा वहीं। वही पुरबहिया के यहाँ भतारा काटी के यहाँ गए होइहैं, और कहूँ नहीं गए होइहैं। वह भतार काटी जौन बाय, फंसाए बाय। अरे पावत ही ना लाली लिपस्टिक और क्रीम पाउडर कुल पावत ही ना, लाइ लाइ दियत होइहैं दहिजरुक पूत ये। घरे कौनो चीज मांग लियो तो इनका आग लाग जात है कमाई में, दहिजरुक पूत के। और जब दूसरे के दिए होई, तो लइ जा लाली लिपस्टिक, क्रीम पाउडर कुल लइ जा, लइ जा दियत है। मरद का जात बहुत छछुन्नर होत है, हाँ, बहुत छछुन्नर होत है। जहाँ पइहैं वहीं जाके मुँह मारे लगिहैं। बड़की अम्मा, यह बातें तो हमरे गाना एक ठो याद आइ गया, कहो तो सुनाई देई। अब तोहरे भूख ही नाहीं लाग बाय, गवासा हो तू। अरे बड़की अम्मा, गानवा तो सुनो, बहुत बढ़िया गाना बाय। सुनाओ, अच्छा सुना। अरे मरद के जात बड़ा होले छछूनर, आपन मेहर रहे केतनो भी सुनर। मरद के जात बड़ा होले छछूनर, आपन मेहर रहे केतनो भी सुनर, बाकी दूसरे के कोठी निहरबे करी। कि जब मरद से, हो जब मरद से, हो जब मरद से मेहरी लड़बे करी, त भतार मजा बहरी मरबे करी। जब मरद से मेहरी लड़बे करी, त भतार मजा बहरी मरबे करी। दहिजरुक पूत नहीं का हम लड़ी थई उनसे, हाँ? लड़ी थई हम उनसे, यह गाना तोहरे आवत बा? नाई, नाई, नाई बड़की अम्मा, हम ऐसे गाना गाइत बाटी, हम लड़े नाई कहित बाटी। भौजी पाए लागी। खुश रहो सुखे भैया, खुश रहो। और कहो हाल चाल? हमार हाल चाल कुल ठीक बा भौजी, लेकिन हमें लागत है कि बनवारी भैया के हाल चाल ठीक नाई बा। हम देखेन है पुरबहा किहाँ बैठे चाय पियत रहिन। जानियो, तोहार घर एकदम बर्बाद होई जाई, हो जानि लियो। नाहीं वन्हे वहाँ जाए से रोक लियो, लेकिन हमार नाव बतायु ना। और हे कलुआ, तहू ना हमार नाव बताए, नाहीं तो वह तो हमें देखे खार खात हैं। जान परे कि हमहीं गएन है, बताए दिहन है। कलुआ बताए ना, भौजी तू जाओ, अब्बह तुरंते वहीं मिल जइहैं तुहैं, जानि लियो। और हम तो कहन भौजी बड़ी नीक ही और कुल चीज समझे बूझे वाली बाटी, चली बताए दी घर केहू काहे बर्बाद हुए। यही के नाते हम चला आएन भौजी, बहुत सोझ तू बाटी, एकरे नाते हम चला आएन। और बनवारी भैया का एकदम आदत होइ गा है खराब, रोज पुरबहा किहाँ भाग भाग जात हैं चाय पिए। हाँ, तो उनके आज हम करनी बनाई देबै, हमें पहिले शक रहा। हाँ, आज उनके हम जवन हाल करबै कि वनहू का जनिहैं। हाँ, जवन नहीं आज हम तूरे ना तो हमहू फलाने के बिटिया नाई। चलित बाटी आज। चल कलुआ तो। चलो सुखे भैया, तुहू चलो। नाही भौजी, हम्मै ना लियाई जाओ। नाई वह पक्का हुआ नहीं, एकदम यकीन होई जाई। और वह कहूँ जान पाइन कि सुखे गइन है, कहिन है ना, कहूँ अकेले हम पाई गइन ना, तो बहुत मार मरिहैं। तुहैं कैसे वो मार दिहैं, हाथ लगाए दिखाई दें, उनका हम हथवा ना काट लिहन तो कहिन का होए। तू चलो तो हमरे संगरिया। अब नाई मनबू भौजी तो चलो चलित बाटी। चल रे कलुआ, तहू चल। हाँ चलो बड़की अम्मा चलो। लेकिन चाहे जौन होए पुरबहा, तू पकौड़ी उकौड़ी बनावत हिउ ना, तो हमार हिस्सा धरे रहत हिउ। कसम से एकदम मजा आई जात है, होटल फेल है। अरे मटकी जो बनाई दियत ही, अरे तो ना पूछो, खुंथा भर के अपना ही एक थरिया पहिले बनाए कही हम पहिले खाई ली, जो बचत कुचत है तब वह हमें मिलत है। ऐसा नाई कहे चाही बनवारी जी, उ तोहार अर्धांगिनी हुए, मलकिन हुए। अब तू चला आवत हो हमरे यहाँ तो कहत हो लाओ चाय पानी पी लेई, तब हम ले आई थे पिए दई दीत बाटी। लेकिन तोहार वह मलकिन हुए, उनके बारे में ऐसा नाई तुहे कहे के चाही। अरे तू पुरबहा वका नाई जनती मटकी का हथिया के। ऊ पहिले आपन पेट भरत ही, एक एक थरिया पहिले अपना खाई, तब ओकरे बाद में हम्मै पूछैली खाए के। मने बताओ, अगर हमें खाना मिलत तो ऐसे हम रहित? अरे बाप रे बाप, कहाँ से बम गिरा दादा? दहिजर के पूत, तोहार खटिया निकरे, तुहें भगवती माई लूट के लइके जाए, तुहें हम खाए के नाई दीत है नाई। चलो घरा तब तुहें हम बताई थई। अरे, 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 झिनकू कम्मा, तू कब आई गई यहाँ? जब तू बैठ के इनसे गाथवा गावत रहे हो। चलो घरा दहिजर के पूत, तुहें आज गणसवे संभालब। भैया, होई गई युद्ध, महाभारत शुरू है अब। अब बड़के बप्पा का होई, अगले भाग में देखो।